माई रे। का बेटवा? जात है स्कूले। जा बेटवा जा, मेहनत से पढ़ा। ठीक हो। हाँ, खुश रहा, अच्छे से पास हुआ बेटवा। जा, आराम से चला जा और ध्यान लगाए के पढ़ा। ठीक हो माई। हाँ। ठीक हो। कतौ शिकायत नहीं आवे। एकदम माई, तू टेंशन जिन ला, हम सरकारी नौकरी कइ के रहब। जा, जा, जा। जब तक सुरती खान है न, तब तक दिमागो फ्रेश ना होत है, मैदान करे बैठा मैदानो ना होत। सुरती बड़ी नीक चीज हो भैया। अरे छोड़ दे गोरिया लाली पाउडर, आइल महंगाई सजनिया रे, हम कितना अरे हे सुबोधवा, कहाँ जात है? जात है भैया पढ़ाई, चलबा का? अरे हम तो पढ़ लिख के छोड़ देहे, लेकिन अपने जमाने में हम जब पढ़त रहे न, हाँ। फोर व्हीलर से जात रहे, कैसे तो पैदल ही जात है। भैया, हमार माई देखा इतना निक झोला हमें सिवाए बा। अरे सरवा जवन है, वो एकदम उहे पुरनियन वाले जमाने में है तैं। उहउ सारे बोरिया के झोला लेके जात है। इतना बड़े घरे के लड़किया तैं, महतारी बाप के इकलौता लड़किया, तोके तो एकदम वीआईपी बैग लेके जाए के चाहे, जैसे हे लड़किया टांग के लेके जात हिन। ई कैसन ते बोरा वाला लेके जात है, काहे बेइज्जतिया करावत है? स्कूलवा हम तोके जात हवे, सारे कौनो पसंद नहीं करत होई, कहीं मारा बज्र गंवा रहे है सरवा। हाँ, ई भैया बात सही कहा था। अच्छा, अगर हम निक बैग ले लेब, अच्छा कपड़ा पहने, तो हमें कुल पसंद करी का? कुल पसंद करही। ढंग के जौन हो कपड़ा पहिन ले, ले ले, और ढंग के बैग ले ले, एकदम व्यवस्था कर, तब पढ़ाई जो, तब तोके कुल लाइक करही, मास्टरो तोके एकदम बढ़िया से लाइक करही। भैया, तोहार बात नहीं एकदम दिमाग के हमरे चौंका ही लाग। अच्छा, इतना बताओ, इतने बड़ बड़कवा घरे के लड़किया होए के ताए पैदल पढ़ाई जात है, एक ठे बढ़िया स्कूटी ले ले। अच्छा, स्कूटी जाब। अच्छा, हाँ। मतलब पूरा हीरो बन के जाए। हीरो बन जो, बढ़िया स्कूटी ले ले, कपड़ा ले ले, बढ़िया टोपी लगा, जूता मोजा ले ले, का पगलवन के नाई जात है पढ़ाई? लेकिन भैया, एक बात बा। का हो? माई बाबू हमें पैसा ही ना देते हैं। माई बाबू अगर तोरे पैसा ना दे ना, कह दे जवन हो, अगर हम पैसा ना देबा तो हम मर जाब जवन हो, फांसी लगा लेब हम। हदस क मारी तोहे दे दही पैसवा। अगर ना पैसा दही ना, ना पैसा कौड़ी हो ना, खेतवा का बिस्सा बेचवाए देबे, बेचवाए के ले लेबे स्कूटी। भैया, आज तू नंबर एक बात कहा। अब जात हई हम घरे, माई और बाबू से तुरंत स्कूटी और निक निक कपड़ा खरीदब। हाँ, चल। हमसे तब तू कहाँ मिलबा? यहीं मिलब जहाँ मिला है। अच्छा, अच्छा, चला ठीक है। चल, हमरो गोड़वा में फोड़ा भा, बहुत तकलीफ बाटे, जौन है डोल ना पावत है। ये कब खात है? सुरती। खाबे? अरे, गंदा चीज है भैया, ये अरे, ना। गंदा ना, बड़ी बढ़िया चीज है। ये खाए के बाद मजा आवत है। नहीं भैया, ये गंदा अरे, कुछ ना, ले, ले। नहीं ले, भैया। अरे, के आनंद आवत खाए के बाद। अच्छा, सही में आवत है? हाँ। अच्छा, दा। ले, काट ले। चल, चल, हम लियाए चलता नहीं। तार बात एकदम हमरे दिमाग में घुस गया, अब बिहान देखा हीरो बन के आई। हाँ, जल्दी चल। माई बैठी है। माई हो। का बा? हम आज से स्कूले अब न जाब। बतिया का है, स्कूले न जाबा? हम न जाब, न जाब। देखा, न जाही त न जाही, आज का बिगड़ गया? तो लड़किया हमें चिढ़ावत हन। काहे के? कहत हन तई ड्रेस ना पहन के उतई, टी शर्ट उटी शर्ट पहन के आवत है, त निक ना आए, हम ना जाब स्कूल यहाँ। सुनत हा हो? ओहो, इतनी नंबर एक टॉप के जौन हो, का कहे, गंजी बे पहिरे है, इतनी अच्छी गंजी बा, आ ई पहिर के स्कूले न जाबे? नहीं बब्बा, हम न जाब, तू हमें जिन बोला करम, माई देख दी कैसे कहत है। काहे न जाबा पहिर? हम नया कपड़ा लेब। पहिर के जाए पड़े, नाही जौन कका ससुर के नाती मारब चार झापड़ में, बताई देत हई। इतना अच्छा ड्रेस बाटे और स्कूले पहिर के जाए ना चाहत है। नाही गुड्डू के पापा, आज के जुग जमाना ऐसा ना बाटे। बेटवा हमार देखा मंगनी की नहीं पैंट पहिरे बाटे, गंजी पहिरे, ओके कपड़ा चाहे चाहे। हाँ, अब माई तो सही कहत, हम झोलक बैग न लेब, वीआईपी बैग लेब, लड़के लेके आवत हन माई, ऐसे ऐसे टांगे रहत हन, बहुत निक लागत है। सही कहत है। अब तोहरे जमाना में यही जरूरत है, अब ई के लेके जात बोरिया के झोला, हमरे बेटवा के ये देहे है, जाए को के वीआईपी झोला लियावा। बोलना है पापा। लियाइबा कि ना लियाइबा? नहीं, हम ना लियाइब, जौन बा इहे हमरे बाटे, हम ये पहिराइब, ये पहिर माई, हम जात हई, एक जगह हम जात हई, जात हई। नहीं, कतौ जिन जा, लियावे के परे नहीं, काहे ना लियाई? हम ना एक जगह जात हई, हम वापस नहीं आइब, जात हई मीनार में कूद के मर जाब। मोरी माई, नहीं, नहीं, गुड्डू के पापा कह देना, हम लियाइब। हम मीनार में कूदब, मर जाब, या फांसी लादे लगाई लेब। अच्छा, नहीं, नहीं, तोहार सबके पीढ़िए ही बुताई जाए। नहीं, ऐसा मत कर, हम लियावत हई, का कह जात है। अच्छा, लियाइबा? हाँ, ले आई। हाँ, ले आई। अच्छा माई, कपड़ा हमरे आई जाए। और एक चीज माई और लेता हूँ। हाँ, हाँ, बता। एक है चश्मा। कुल आई जाए बेटवा, तू अच्छे से पढ़ा लिखा। हीरो लगी। हाँ, हाँ, हाँ। और माई रे, हाँ। हम पैदल जाइत न, हाँ। कुल मिला हमें चिढ़ावत हन, चप्पल कैसन पहने है, ई कुल कैसन पहने है, कहीं बैठाए ले तो बैठौते ना। एक माई हमें न कूटी ले ले, कूटी। तोहई ले बा बेटवा, जवन जुरे तवन आई जाए, कूटी ना जुरे त वैसे चला जाए। नहीं माई, अगर कूटी ना तब हम मर जाब, हाँ, जान लो। तू चाहत हऊ का हमार पीढ़ी आगे न चले, ई बुताई जाए कुल। अरे का बेटवा, का करी, खेतो तो बेच देई? बेच द माई, पाँच बीस बेच द, बेच द, हमरे कुल होइ जाए। एक आध लाख रुपया लगे, कुल होइ जाए। मानत हो कि ना मानत हो? मानत हई। तू पापा? हाँ, ठीक हो, ठीक हो भैया। ठीक हो ना? हमें काल आई जाए के चाही। खुश रहबे, हाँ। आई ना? करे बेटवा, खेतवा ना बिचा त तोरा ही काम देत। अब खेतवा बेचवाई देबे त भोगबा बिछवा में जाई। चला, नौकरी पाई जाए बेटवा, बहुत खेत भोगब तो भोगब, हमरे सुनत है बहुत खेत बा, 10 बीघा बा, हम धीरे धीरे बेचब। हाँ। बेचे भी न जन्मा हया। तू फालतू जिन बोल रहा हूँ, हमें आए कि नहीं आए? आए, आए। हाँ, बस। स्कूटी, खेत ओत जिन बेचा, आ जाए, चला। माई हो, कुल चीज लियाओ, एक चीज तो हम भुलाए के कहबे ना करे। अरे बतिया बतावा। छेबवा वाली घड़ी चाहे। अच्छा। हाँ, छेब वाली घड़ी माई कुल लइका पहन के आवत हन। ज्यादा माई ना आवत, एक बिच्छा और बेच देबू ना, हमार उहो आ जाए। अरे। 1.5 लाख रुपया का आवत है। अरे बेटवा। हाँ माई, जाई हम कुल बिहान मंगाई दू ना। हाँ। हाँ, तोहरे खातिर जौन हो कुल जौन हो खेत कियारी कुल बेच देई, बिहान त ससुर जौन हो खाए बिना मरे लगबे। तब अगर जवन कुछ बा बचा बा। ना खरीदबा, त अब्बे मर जाब। चलो छते पर कूदब। अरे नहीं, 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 नहीं। हाँ। आए, आए। का हो, काहन कहता? तू कहा दो लेबेन, कहा दो न लेब। नहीं लेब। काहन कहता हम लेब। ठीक है, हम लेब, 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 हाँ। महाराज जी। जाते हम तैयारी करें। नहीं, रुका। तू पढ़ा लिखा, तोहे बिना घड़ी आए, चश्मा आए, पैंट शर्ट आए, कुल आए। बिहान आए। हाँ, बिहान आए। ठीक, हम जाते, जा। जाते। जा। जा पढ़ा, आराम से पढ़े। जवन बेटवा कहा, एक्कई बेटवा बा, हाँ। के का पेनिया बनवत है? नहीं, सही कहा। आज अब कुछ कई लेत, का करबा लेके? नहीं, नहीं, बराबर। चला, चला, हाँ जा, गइया कोर नाई दे, गइ कोर नाई दे। The next day. 10-11 बज गए होए। ई जून होई हमका दतुइन पानी करे में, बतावा, खाए नहाए में, बाहरे काम धंधा करी, एक बिटिये बाटे, तनी मनी बनई सनई ले, हाथइन बटाए और कामे में, एकदम जबाना जरा बोल दत, मुँहे फुलियावत, कैसे बीते? ए मम्मी। का बेटा? जाती स्कूले, ठीक है? स्कूले जात हऊ, कहे रुक जातू, धनवा सटकवाए लेतू तब जातू। पेपर हमार चालू हो गयल हा, और हम स्कूले ना जी, पेपर हमार छूट जाई त का करबू? पढ़ा, तोहरे सब जमाना सही बा, एक एक रोज बताए रहबू, पेपर होत, कतहूँ प्रैक्टिकल होत बा, कतहूँ कुछ होता। हाँ, त हम जात ही, गरमा जिन। हम सब पढ़त लिखत रहे त सारा काम कइ लेई तब जाई। आजकल जमाना जरत बाटे, पढ़े के आउ जात हैं, जैसे लागा सर्विस ही पाई गई बाटे, भोज नहीं आवत हैं। हम सब पूरा काम कइ जाई, पढ़ी जाई, देखी बनाए उनाए बा कि बिने बनाए उनाए चली जात बा। गोरिया चाँद के अजोरिया नियर गोर बाड़ू हो। अरे का भय बा? तू के जैसे जैसे बताए रहे पूरा सेट कर ले यार तै तो। अरे यार दोस्त है, उतना मानब न तोहार। जूता, वीआईपी पैंट, वीआईपी शर्ट, बढ़िया स्कूटी, ये कैसे पॉसिबल भा कुल? पॉसिबल ऐसे भा, 5 बिस्सा बाबू से अपने सेल करवाए दे। बहुत बढ़िया काम बाबू करे। अब हीरो लगत है? एकदम हीरो लगत है। अब भैया एक कई चीज तोरे में कमी बा। का हो? इतना तो मजे में होइए तोके मौज मस्ती में जिए के चाहे। अच्छा, मौज मस्ती में जिए के चाहे? हाँ। अच्छा, अच्छा। जियब हो मौज मस्ती में, वो जीबे? बताओ। हाँ। भैया 70 वाली लियाए रहे, हाँ। दुई पैक बनाए रहे, हाँ। एक पैक हम पियत रहे, एक पैक रहा, मार लेते बाबू ना, एकदम मौज आई जात। पागल है का? जानत है मैं गन्नात है। कौनो दिक्कत ना होत, एकदम पिए के बाद दहिया में रवन्ना का जाए। लेकिन ओइ दिन सुरतिया खियाए रहे ना, हाँ। मजा तो आए रहा। आ, तुहू से ज्यादा मजा आए बाबू। हाँ। हाँ। अच्छा, हमरे लिए लेके बैठे रहा का तू? हाँ, धरे है। एक पैक लगावा, फर्स्ट क्लास, एकदम एंजॉय ही एंजॉय। 70 वाली है, ज्यादा महंग ना हो। अरे कुछ ना, कुछ ना, देखा था यार, एकदम चपुआ चला तो कौनो दिक्कत ना आवे एकदम। अरे देखा दोस्त, एक बात माने के चाहे। तोहरे माई बाबू कसम बा, अगर न पियत ही, जान जाए। मार ले, कौनो थुका ना बस। माई बाबू से हम अपने बहुत प्यार करी था। मार ले, मार ले, नाक बंद करके मार ले। अरे राजू, ऐसे ऐसे जिन करा, कुछ ना। अरे भाई, मर जाए कहाँ से, हम ना पिए। तब यही दो, आज के बाद तो हम फिर दोस्ती हमार तोहार खत्म। नहीं, दोस्त है ना हमार, हाँ। तो ना तो हम पी लेते। पी ले। मजा आए ना? चला ठीक बा, ठीक बा। उल्टी फुल्टी जिन करा दोस्त, अब घरे जाए एकदम फुल एंजॉय ले एकदम। स्कूले जात रहे। स्कूले जात रहे? हाँ। स्कूले जिन जा, तू घरे निसर जा सीधा। भैया, हम चाहे गिरब, चाहे परब, लेकिन हम स्कूले जाब। चला, चला, ना मानत है, जा। जात है। अरे यार, ई लड़की त बड़ी बढ़िया बा यार। अपने दोस्तवा से अगर सेटिंग कराए देइत ना, मजा आई जात, ओकर लाइफ बन जात यार। दोस्तवा से अपने सेट कराइब जरूर के चाहे जैसे। हेलो सटरू। हाँ भैया। तुके बिना भैवा एक बहुत गुड न्यूज बा। अच्छा, का गुड न्यूज बा हो? बहुत हम परेशान रहे भैया, कब से जौन है फोन लगावत रहे, लागत ना रहा, लेकिन वहीं लग गए। बाबू अगर हमरे लगे आई जाते ना, उ न्यूज तोके बताई देइत। अरे मर्दवा, इतना चढ़ाई दिया, यहाँ स्कूटी लेके पलट गया है। अरे भैया, जैसे पलटा है वैसे उठ के चला आउते भाई, बहुत बढ़िया न्यूज रहा, तोर लाइफ बन जात। अच्छा, अच्छा, ठीक है, हम पहुँचत है। कहाँ है? जहाँ मिला रहे वहीं है, वही जगह ये भाई एकदम। ठीक हो, ठीक हो, ठीक हो, हम पहुँचत है पेड़ू। जल्दी आई जा। ठीक हो। ठीक बा, रखत है। कहो भैवा कहे सब आए ना, कब से हम अगोरत है, एकदम दिमाग खराब। अरे भैवा आइ गे, कैसे हाँफत हा? अरे भाई, इतना तेज स्कूटी चलवाए दिया ना, जान ले कि ऊबड़ खाबड़ हम ना देखे। नशा ढेर त ना भरा है ना? नहीं, नहीं, जौन बटसर हम पूरा कंट्रोल कैले है। बस हमें गुड न्यूज बताओ, का बात हो? बताई? हाँ। भैवा, जौनी समय तैं गए ने, हाँ, हाँ। वही समय एक लड़की गुजरी। हाँ। और तोका इतना ध्यान से देखत रही, हाँ, हाँ। जैसे हमरे करेजवा पे एकदम तीर चलावत रही। हाँ, हाँ, हाँ। देखते ही भैया आनंद आई। हाँ, हाँ। मन त कहे हमहीं सेटिंग कैले, लेकिन हम सोचे कि अपने बारे में बाद में सोची, अपने दोस्तवा के बारे में पहले सोची। अच्छा, अच्छा। इतना अच्छी रही भाई ने, हाँ। हमार करेजा देखते गदगद होइए। हम तुरंत दिमाग लगाए, पहले अपने दोस्त के सेटिंग कराई, फिर अपन बाद दूसरे कौनो सेटिंग करब। हाँ। हाँ, चल भाई, इतना मस्त तोके लाइन देत रही ने, हाँ। प्रपोज कइ देबे, तुरंते तोरे लाइन में आ जाए। यार, पहले ई कुल त ना होत रहा, अब कैसे ई कुल होए लाग? अरे, पहले बनरे के नाई रहत रहे, बड़का गंजी, बड़का लोअर पहिर रहत रहे। अब सारी एकदम सिंपल में जब एकदम मस्त पहिर के आए, फर्स्ट क्लास टोपी, फर्स्ट क्लास पैंट, सूट बूट, जब टाइट का जींस चले, अच्छी अच्छी लड़कियां लाइन दे लागिन तोके। यही के नाते तोके देखते एकदम समझ लो, लड़कियां ऐसे लगातार टकाटक लखत रही। यानी हमरो नसीबे में दुलहिन बा। हाँ। हमार माई जौन कहत रही ना कि तोर बियाह जवन हो, एक गनौरी लड़की से कइ देब। आज तो छोड़ा, समय ना बा। हाँ। बिहान तू जवन हम 8:30 बजे आवा। हाँ, हाँ। 9 बजे ओकर लगभग टाइम रहत जाए के। हाँ, हाँ। तुरंत तोहार मिलन कराए देबो से। चली बाबू? चला। चला, चलत है। का लगे 8:30 बजे आई जाइत ना, त हमरा सेटिंग होइ जात। The next day. माई! का बेटवा, का कैसन बन्ने दौड़त है? जात है स्कूले। कैसन आज 7 ही बजे रे? अरे माई, आज प्रैक्टिकल हो। 500 रुपये दे हमें फीस। बहुत हाँफत है। दे, दे, जल्दी दे माई। अरे मोरे बापा, ए खाए ओइ ले होता। दे, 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 टोंग में तू गठिया रहो ना, उनकर माई दे रहे हैं, तब हम देख के रहते हैं। हाँ, हाँ। दे का चुरावत ले हो? पकड़, पकड़, लेके जो। 500 रुपये दे तो जैसे लगा 1000, 2000 देत हो। अब तनके हीरो में नहीं रही थे। जा। अब 500 रुपये में जवन आराम से पढ़ा लिखा और पढ़ाई पे ध्यान किया। ओके लवंग लता, समोसा खूब भर भर खियाई देब। इम्प्रेस तोके आज कहीं करब। माई बाय बाय। जा भैया, निक से पढ़ा लिखा, अच्छे से रहा। बाय। खुश रहा, जा। कहो यार, हमार दोस्तवा आवे कहे रहा, अबे तक आए ना सरवा, चूतिया बनाए का। इतना बढ़िया लड़की देखे रहे, सोचत रहे एकर सेट कराई दी, सारे कब से अगोरत है बे आए ना। दिमाग खराब होइए बाटे, बैठ जाई, देखी कब आवत है। एकदम हालत खराब होइए बा। अरे आई, आई, आई। अरे सटरू। हाँ। भैया, तोहे अगोरत अगोरत हमार हालत खराब होइ गई। अरे, हमहू त भगाई के आवत है। ई बतावा। हाँ, बोला। आज चली गई का? अब आज ना बाटे, ज्यादा ना, 10 मिनट इंतजार करा, उते होई। अच्छा, अच्छा। हाँ। कौनी के नावत है? ऐसे आए, एहन निसर जाए। अच्छा, अच्छा, चला हम तू ही ना बैठा जाए। आवा। ठीक बाबा। बैठ। आराम से बैठ जो, बैठ जो सरऊ, इतनी सुंदर लड़की देखे रहे ना, अपने बारे में ना सोचे, खाली तोहरे नाते। चला ठीक हो, चला आगे पीछे तोहरो होइ जाए। आवता, आवता, शांत रहा, आवता, आवता। अरे जाते काहे सारे प्रपोज कर। हमरे डर लागत है। अरे जो पागल है कम। कौनो दिक्कत ना होए, कौनो हमार पूरा गारंटी है, कौनो दिक्कत ना होए। कौनो दिक्कत ना होए? नहीं। देख, सेट कर सारे, जल्दी कर, बतियाओ, बोल, प्रपोज कर। अच्छा। हाँ। जाते काहे सारे, तनी बढ़िया चांस ना मिले अब, एकांत में बात है तो नहीं ते मिलजुल ले के चाहे लागे। अच्छा, ठीक, हम जाते हैं। हाँ, जो, जो, जो। कुछ होए तो कौनो खतरा ना हो। जो। विचार कर, जल्दी कर, जाते कहाँ? सरऊ झूठवा कह दे, चोरे चक्कर में परी बाटे, जवन हो, ओकर पीछे गए न। अब्बे जब ओसे कुछ बोली, मारे दो तीन हाथ इनके, तब समझ में आए। कुल इनका जवन हो, प्यार को बुखार उतरी है सरऊ के। कहत चूड़ी हमार, कहे का कंगनवा, सुना ए सजनवा, प्रपोज नहीं, हम आजा कह के रहा। हमरे अंगनवा। सरऊ लगेगा है। अब इधर रैली। को, कैसन तू हमरे अगवा गाड़ी लेके खड़ा करत है? तोहे लौकत उकत ना है का? दिमाग खराब भला का तोहार? का? I love you. नदी गाड़ू, तोहरे माई बहिन नहीं का? हाँ? कैसे तू बोलत है? तोरे लाज शरम है कि ना? हैं? लाजो शरम बा, माइयो बहिनी हईन, लेकिन बजारे गए हईन। बजारे गए हईन, के के I love you बोलत है? कौन नदी गाड़ू, मुँह फुकौनू? हाँ? तू के के I love you बोलत है? दिमाग खराब है, दिमाग खोल देब। तू हमें बहुत दिन से पसंद करत रहू ना? पसंद करत हई? कौन कहा से पसंद करत हई रे? हाँ? कौन कहा से? हाँ? सकल ना सूरत ना बाल सूरत। पसंद करत हई, नदी गाड़ू हट के चला जाना, इतना खन के गाड़ देबे नहीं, तोहे। I love you. पहिले बहिनी बोल, बहिनी बोल। हम के हई तोर? बहिनी, बहिनी बोल। नहीं, बहिनी ना बोल। बोल बहिनी। बहिनी बोल ना, खन के गाड़ा बस काटब तोहे, बोटियाई बैठना नदी गाड़ो। नहीं, नहीं, बहिनी ना बोल। बोल बहिनी, बोल। अरे, ओए, वो। आँख फूट गई हमार। अरे बाप रे बाप। अभी ना हाथ गोड़ अरे भाई। टूटी। आहा, मारत बा। अब मजा आए, अब मजा आए। बहिनी बोल, बोल बहिनी, बोल बहिनी, बोल। अरे बाप, अरे बहिनी, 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 बहिनी। अगर आज के बाद लौकला ना, तो चप्पल, चप्पल तोहे धोए दे। नदी गाड़ो मुँह फुकौनू। मट्टी के तेल छिड़क के फूक दे, बरी जइबा। दिमाग खराब कर दे हैं। ए, पगलेटवा सार आवता। अरे, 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 कैसा रोवत है? भैया गाले गाले बहुत मारे से। काहे के? ऐसे खड़ा होई कहे, "madam ji, I love you." अरे सारे ते बकलोल, बकलोल ले रह गए। कौन जरूरत है डायरेक्ट I love you बोले के? का होता प्रेम से पहले बतियाए होता, अच्छे से प्रपोज ऐसे थोड़ी कहियत, बतियाए होता, कहे होता हाल चाल बतावा नीक से, गुलाब के फूल देहे होता, चॉकलेट वॉकलेट ले होता, किसमिया 2 रुपया वाली। अब ना हम प्रपोज करब। तब खुश भय होत। अब हमसे ही कुल राज बतावेगी। प्यार मोहब्बत में कुल जायज होत है, नाजायज कुछ ना होत। हार जिन माना, अबे तोहे एक दाव के और प्रपोज करे के पड़े। नहीं भैया, हमने प्रपोज करा। अरे तब तू आपन सेटिंग बना ले। तब तू मोहब्बत में हार गया, जिंदगी तोहर झंड बा। एक दां, एक दां और। एक दां हिम्मत बानी। हाँ, इतकी गुलाब के फूल बढ़िया से लेके, 2 रुपया वाली किसमी लेके, बढ़िया सिगरेट पियत के जाबा, तब जनाए के अच्छे घरे के बढ़िया लड़का हो। अच्छा। ठीक हो। अब जाते हम घरे, हमार प्रैक्टिकल घरे जाते हैं? हमार प्रैक्टिकल होई गे। तनी ओरे जात रहे, लोचन दुकनिया हमहू लिया चलते हैं। चलो, जब बैठा। आई, अरे माई रे माई, माई पूछत का बताई, कैसन गलवा लाल बा का, का? कुछ जिन बता, कह दिया हमार एक्सीडेंट हो गया, गिर गया है। अच्छा, चल, ठीक हो। चला। The next day. अरे, हमार सर जी फोन कर देना, का बात है? हेलो, हाँ सर जी, नमस्ते। अरे सर जी, हमरे पास पैसा ना हुआ, हमरे मम्मी का तबीयत ज़्यादा खराब है, खांसी ओसी आवत है। जब पैसा हो जी तो हम तोहें देबा लिया के। देखी सर जी, हमार नाम वो मत काटी सर जी, प्लीज सर जी, हमार मजबूरी समझी, हमरे पास पैसा ना है सर जी। ये तो उहै लड़किया हौ। हाँ सर जी, देखा हम स्कूल खातिर निकल चुके हैं सर जी, हमरे पास पैसा ना, अगर पैसा है तब हम सच्चाई पूरा बताई देब, का बात रहा। हाँ सर जी, नाम मत काटी, हम 2-3 दिन में पैसा दे देबा सर जी। ठीक सर जी, हमरे लगे पैसा ना है सर जी। ठीक। का रे नदीगाड़े, ते फिर आ गए हैं? मैडम जी, मैडम जी, एक बार। मैडम जी, मैडम जी, ते का हमार पीछा करे है, हैं? एक बार खाली हमार बात सुन ले। एक बना बिन खींच के देब। मैडम जी, प्लीज, एक बार। एक तो दिमाग खुदना खराब भला, ये हमारे पीछे पता ना कहाँ से रेंगत रहत है। हम आपके पूरा सच्चाई बतावत रही, बात का हो। कैसन सच्चाई? ओइ दिन जवन हम तोरे पीछे पड़ा रहे न, हम पूरा ओकर निचोड़ बतावत हई, का मैटर रहा। बोल, बोल, का मैटर रहा? मारू जिन हम्मे। आ ना बतेबे तबो मारब। नहीं, बतावत हई, बतावत। बता। उ जौन हमार दोस्त हमरे साथे रहत देखे रहू ओइ दिन। कौन दोस्त? उ मटरू। अच्छा, हाँ, ठीक। हाँ, तब? हाँ, तो उ कहे रहा हम्मे एक दिन कि उ जौन लड़की जाता, चुलबुलिया, उ तोहे बहुत पसंद करत है, बहुत लाइन देत है। ई विधा मैडम जी, हमें लाग कि आप रियल में हमसे प्यार करत ही, यही विधा हम आपके प्रपोज कर दे रहे। अच्छा, हाँ। तो अब ऐसन गलती ना करबा कोई के चढ़ाव बढ़ाव में? ना, एकदम गलती ना करब। या कान धरत है। हाँ, माफी मांगत है, कहा तो पैर छू लिया। नहीं, नहीं, बस उतने। लेकिन एक बात हम पूछे चाहते हैं आपसे। का? आप बड़ी परेशान दिखात हैं, किससे बात करत रही ना आप, बड़ा कि पैसा कल दे दे, परसों दे दे। तोहसे ये सबसे का मतलब है? मैडम जी, हमसे मतलब तो ना है, लेकिन हम जाने चाहते हैं, अगर बताए देते तो बहुत बढ़िया रहा होत। हम अपने सर जी से बात करते लिए, हमार फीस खातिर पैसा चाहत हैं, ना रहला पैसा, सो इन मना करे रहे हम। अच्छा। हाँ। तो मैडम जी, एक बात हम कही, आप बुरा न मरही? का? कि अगर हम पैसा दे दी आपके सर जी के, आपके काम हो जाए। लड़िकवा कहा तो पैसा दे देही, एकरे मतलब ऐसे पैसा ले लेही। हमरे लगे पैसा ना है ना, सर जी हमार नाव काट दिए। का सोचे लगी ना आप? कुछ नहीं, हाँ, दे सकत है। अच्छा। फिर बाद में हम तोहार दे देबा। ना, ना, दे के कौनो जरूरत ना मैडम जी। अगर आज हम आपके कामे आइब, हो सके तो काल आपो हमरे कामे आई। हाँ, हाँ, सही कहा था। चलें, ठीक हो। ठीक। हाँ। ठीक बा, त दे दिया ना। ठीक हो, आप फोन पे नंबर दे, हम मार देब। ठीक है, हम नंबर दे देबा, हाँ। मार दिया, ठीक? चलो, ठीक है। ठीक। नंबर हम बतावत है, वही पे आप मैसेज कर दें। लिखा, बोला। हाँ, 63 92 हाँ। हाँ। ठीक। आगे। हाँ, ठीक। हाँ, 00। 00? हाँ, लास्ट में। ठीक। ठीक हो। ठीक। लइकवा बहुत अच्छा, हमें के झूठो वो दिन मारे, बहुत मस्त लड़िका है, हमार इतना हेल्प करस बेचारा। A few moments later. कैसन मैसेज आ गया? लागत लड़िकवा देखा पैसा भेज दे है, फोन लगाई कोई तो। घंटी जात त बा। हेलो। हेलो। हाँ। हाँ। हेलो। हेलो। हाँ, रॉन्ग नंबर। रॉन्ग नंबर ना हो। हाँ, हाँ। वो जवन वही दिन आप हमसे मिली रहिन, नंबरवा दे रहिन फोन पे, वो नहीं, हम बोलत है। अच्छा, तू बहुत अच्छा है, इतना बढ़िया सुंदर है, हमारा इतना अच्छा से हेल्प करा, हमरे बिदा पैसा देहा, हम तोहें देखा झूठई मारे, सॉरी, हमें माफ कर दा। कोई बात नहीं है, आप भी तो बहुत अच्छी हैं। हमके पता ना रहा कि तू इतना अच्छा है और सच में बहुत अच्छा है, बढ़िया है। ऐसन लड़िका हम कबो पइबे ना करा। इतनी तारीफ ना करो, you are also so sweet. Bye. Bye. लड़िका, अब ऐसे प्यार करब, हमरे दिल में और नज़र में बस गा। एकरे से अच्छा कहूँ लड़िका मिलबे करिहैं नहीं। इतना केयर रखत है, इतना हमें पैसा देहस, अब ले दूसरा लड़िका तो पैसा थोड़ी देता। बहुत अच्छा लड़िका है। चलत ही अब घरे चुपचाप।